करवा चौथ का व्रत मैंने रखा हो, करवा चौथ का व्रत मैंने रखा, लाज मेरी भगवान निभाएंगे, विश्वास जब तक ना तोड़ूंगी, स्वामी जब तक मेरे घर ना आएंगे। करवा चौथ का व्रत मैंने रखा। भैया बहिनी लोग, करवा चौथ के आप सबन के ढेर सारी शुभकामना, वो हमरे तरफ से। करवा चौथ आवे वाला बा, देखो लीप सहित के तैयारी, साफ सफाई कैली। तनका साफ सफाई भय रही तो घर द्वार चमकी। भूखी प्यासी रहत बा तो जने दिन भूखा रहबे ना, वही दिन कई ना जाई, काहे निराजल रहे के रहत है ना, तो यही से अब कुल काम करवैली नैहरे से, हो सके करवा आवे वाला हुए। अरे मटकनऊ, अबहीं तू घरे लीपत हियऊ? केतना देर लीपत लागी, हैं? वह कहन बजारे जाए पर, चली जा बजारे साड़ी वाड़ी खरीद लाओ हमरे बिटिया खैती, तो तू अबहीं घरे लीपत हियऊ, कब जाबू? अब इहे तो हमार देहिया सुलुगी गया है बूढ़ा, बहुत जोर से गुस्सा लाग बा, मैं का जाने लिहो। हाँ, नहीं तो यहाँ से नीचे से नहीं बताए पा रही हूँ, इतना मेहनत से लीपित बाटा सुबेरा वैसे, आ तू आई चप्पल पहिर के गोड़िया दियो। जा वहीं लीपो सैतो, अब गुस्सा लागी हम छोड़ के चली जाब, ना लीपब, ना सैतब, ना बघारब। लीप सैत का चिकन करो, चप्पल पहिर पहिर सब जो गोड़िया भेज दी है। ये तो लइका तो लइका, एनहु लइका भई रहा थी एकदम से। अरे भैंसियो, हमरे घर द्वार तू हम्मे बोली सुनावत हियो, दूसरे के बोली सुनाई, हम्मे ना सुनाई, समझियो कि नहीं? तुहे आ रहन बुलावे कि चली जा सड़िया ले आओ, हमसे बाजव ना, कर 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 लगाई दिया थियो, तिहो त्योहार में यहाँ कर कर लागत थियो। जाती हूँ नहीं ले आओ, हमसे का करे आ रही कहा है? अरे अपने बिटिया खैती लाओ तो अपने मन के लाओ, हमरे मन के लइबो। अरे कहूँ ले आई तो कहबू बेकार बा, बेकार बा। जाओ लेके आओ, हम नहीं जाबू अब लावे, जानी कि नहीं? अरे जब तू ना गयू लावे, तो एका जान लिहू तरस जाबू नैहरे साड़ी पहिरे खाती। उहे साड़ी उठाए के अपने बिटिया के दे देब जौन तोहरे नैहरे से आई। नहीं सीधा से इज्जत से लीपब सैतब छोड़ो, अब लीप सैत जाई बाद में। जाओ पहले साड़ी और पूरा करवा चौथ का सामान लेके आओ मेरे बिटिया खाती, भेजवावे के बाय। बनवारी से कह दी ले जा दे के आवे। और नाही तो ये जान लिहू जितना नैहरे से तोहरे सामान आई, सगरऊ सामान अपने बिटिया के भेजवाई दे, पहिरे के तरस जाबो तू। अरे मोरी मैया, आज तो बुढ़िया मिर्चा अभी आई खाती है। केतना जैसे जोश होई गा है, देखो दादा, नॉर्मली होई जाई, जाई सड़िया ले आई, नहीं बुढ़िया टोढ़िया सही न पहिरे दी हम्मे। ऐ होई जाए दियो, करवा चौथ के तैयारी करबा, अपने पति के सुहाग के त्योहार हुए, ऐ होई झगड़ा कल्ला यहर हुए दियो। जाई ले आई एकरे बिटिया खैती बुढ़िया टोढ़िया के, नहीं टोढ़िया कहूँ हमरे नैहर वाला सामान सही न उठा दे, इतना महंगा महंगा साड़ी आई, कुल इतना बढ़िया बढ़िया सामान आई, और कुल कहूँ उठा दे दी तो हम तो सही न पहिर पाई। चलो ठीक बाटे। लाओ, पैसवा जाओ लइके आओ, जाइत बा, जाइत बा, ले आइत बा सामानमा तोहरे बिटिया खैती, आ भेजवाओ अपने बिटिया का। ये भैंसिया हम्मे यस तस समझे हैं, जानत ही नहीं बुढ़ाई गई, तनके हड्डी में जंगरई ना बाय, या कुछ कही ना पइहैं, बोली ना पइहैं। अरे अबहीं तोहरे अइसन का हम ना नकुना से पानी पियाइब, या का जाने लिहू मटका। लाओ बूढ़ा माता पैसवा लाओ, नहाए वहाए का आई गए, जाई बजरिया, ले आई तोहरे बिटिया कुल सामानवा, अपने नंदिया का। ले मटकनो, 1000 रुपया बा, 1000 मइहाँ 500 का साड़ी ले लियो, और 500 का कुल सर सामान ले लियो, जौन मेकअप वेकअप का सामान हुअत बा, चूड़िया तरकी कुल ले लियो, ठीक बा? और सारा सामान ले आयो, बिहाने भिजवाओ बाटे हमरे बिटिया का, जौन जल्दी पहुँच जाए, ब्लाउज व्लाउज सिवाई लिए। हे अम्मा, का करे हुआँ भेजबू? यहीं सिवाय उवाय दियो, साया वाया सिवाय दियो, ब्लाउज सिवाय दियो, यहीं से भेजबू कुल सिवा सिवाय का तो बड़ा नाम होई कि होन के नैहरवा से सिवाय उवाय कुल चीज आवा है। ई बात तो सही कहा दे मटकनी। एक काम कर, ते जा लइके आ पहले सड़िया, अंदर नीक दिया कलाए गुलाबी उलाबी कलर ले आए, काहे कि लाल गुलाबी है कुल चलत बाटे करवा चौथ में, कौनो बस कलर ना लाए। त लइके आ, हम यहाँ सिवाय लेत बाटे। अरे बगलिया जिनी सियत बाटी, हम सिवाय लिया। ते जा लइके आ। हमरे दाई बूढ़ा के पैसा नाई निकलत। आ देखा बिटिया का दाई कहा कि हई ले आओ सिवा दे, खर्चा करो बूढ़ा, कौनो बेगे तो खर्चा करो, हम्मे नाई देती वैसे खर्चा करो। अब 1 रुपया भैया मांग लिए ना तो बुढ़िया का मरजाल है कि 1 रुपया हमरे हाथे धइ दिए, कहीं हमरे हइये नाई। आ देखा बिटिया के सामान लावे खातिर 1000 रुपया निकल गया। अरे बूढ़ा के पैसा नाई है, पैसा कमी नाई है बूढ़ा के, लेकिन अब जौन कहा बिटिया पतोह में तो फर्क होता है। अरे अब बिटिया दी है कि पतोह दी है, जौन कहा है ना सारा काम बिटिया चली जाती तो पतोह करत ही, तो और दिए के होता तो बिटियन का दिए थी। अरे मानो तो सबका मानो, दोनों मानो, थोड़ी केहू कहा था कि ना मानो, लेकिन बिटियन का जितना मारी उतना पतोहन का नाई। देख लियो 1000 निकल गए। या कदी ना भैया, ऐसे हम शैम्पू खरीदे मांग लिहन, कहे नहीं कि अम्मा हो 1 रुपया दे दे, एक ठो शैम्पू ले ली, बार धोब। अरे 1 रुपया हमरे बुढ़िया के नाई निकला, 1 रुपया जवन कहा देखो आज 1000 रुपया निकला। ठीक बाटे अम्मा, जाइत बा लेके आई। अरे मटकनऊ, अकेले जाबो? अकेले जायो ना, ललकी के बुलाई लियो, ना हो दखिनाही के बुलाई लियो, तीनों जनी साथे रहबो तो ठीक रही। अकेले ना जायो, बर बाजार में अकेले ना जाओ, कहूँ हेरा वेरा जाओ तो कम से कम एक जनी तो रहिए बतावे वाली। जाओ, कब दोनों बुलाई लियो। अरे बूढ़ा, कहूँ लड़िका थोड़ी है जौन हेराई जावे। अरे हम सब लड़कन माई है, इतना थोड़ी हम भुलक्कड़ है कि हम केहू हुआँ हेरवाई दी। भलबे से बलाई ले दोनों मिली के। अरे ए ललका, दखिनहा, आओ हो, चला जाए बजरिया। आओ जीजी हमरे घरा, ये बाटेन हम। आओ तब यहीं से चल दिया जा, का आई वतनी दूर फिर दोबारा फिर वापस लौट के जाई। ठीक बाटे बहिनी, आई थे। अरे दुकानदार भैया, तनिका बढ़िया बढ़िया साड़ी देखौते हो। अरे आंटी जी, साड़ी का देखत हिया, वो लाइन लाग बा, इतना बढ़िया बढ़िया साड़ी बाटे, पसंद तो करो जौन तुहे पसंद हुए। इतना सुंदर सुंदर साड़ी है, अब एमहन से काव देखाई? देखत हिया, वो लाइनिया से लगाई दिहे है कि जौन मन कहे जौन ले लियो। अरे बूढ़ा, तू आयु? हाँ पतोहवा, सोचन हमहू ले अपने बिटिया खाती साड़ी वाड़ी भेजवाई दी करवा पहिया। अब ऐसे थोड़ी ठिकात बाटे, वस तो नाई दे ले जा, लेकिन करवा तो दिए परत है, ना दियो तो बेइज्जती कितना होत है। अरे भैया, तनिका नीक देखाओ, हल्के दाम में देखाओ। ई तो हमें कुल महंगी महंगी लागत बा, इतना महंगा नाई लेत है। अरे 500-500 के रेट में देखाओ। कहो जीजी, 500 के रेट में तो लेबू? हाँ रे दखिनाही, बूढ़ा कहिन ना 500 का सड़िया लियो, 500 का कॉस्मेटिक सामान कुल ले लियो। अरे दुकानदार भैया, अरे वो सड़िया देखाओ जौन आवा है चुनरिया मॉडल में, यहाँ 500-500 तक मिल जात बाटे, वो सड़िया देखाओ, अभी नया नया मॉडल चला है। अच्छा, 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 रुक जाओ, रुक जाओ, दिखाता हूँ आंटी जी, रुक जाओ। वो वाला भाजी हो, वो तो है ही ना रखा, अभी नया नया आवा है। अरे दहिजरी पुतऊ, तू का सबका आंटी आंटी करे हो? आय, मने तोहसे हमरे बड़ी हन का? तोरे उम्र का बाटे, आंटी आंटी अब कहो ना, का जान ले बहिनी बच्ची नहीं कह पावत हो। आज इनसे मैंने आंटी बनाई दी हो, हैं? अच्छा ठीक है दीदी जी, ठीक है, कोई बात नहीं, सॉरी, सॉरी। देखो दीदी जी, देखो ये सड़िया कहा थी, देखो ये अच्छा है। हाँ, ये मिल जाए 500 तक। हाँ हो जीजी, ई सड़िया नीक लागत बा और दामो 500 है, लइ लिही है जीजी अपने नंदिया खातिर ना। हाँ ठीक बाटे, हमरा ते नीक लागत है, लइ लिही है सड़िया, ज्यादा बवाल ना पाला और यहाँ टाइम वेस्ट ना करो। चलो बस और सामान तो लेबे। देख रे ललकी, सड़िया नीक है। हाँ हो जीजी, यह सड़िया तो हम कहत रहेन, यह हम कहत रहेन अभी नया नया निकरा है, यह लइ अपने नंदिया खातिर, हमहू अम्मा में की एक ठो लइ ली थे। अब दखिनहा लइ लेते हैं, बूढ़ा बैठी ना लइ ली, सजनी लइ ली में की। या दुकानदार भैया, चार साड़ी पैक कर दे में की।